लोग, तोहरे लोग वीडियो देख ले लो, हमार गाना सुन ले लो, लेकिन एक काम नीक नाहीं करते हो कि चैनल ना तो सब्सक्राइब करा लो और ना तो वीडियो शेयर करा लो। अब वीडियो नीक बने या बेकार, कम से कम कमेंट में बताई दियो। और ये ना सोचो कि बड़की जिज्जी पढ़ती नाहीं कमेंट, बड़की जिज्जी कमेंट देखा नहीं, ठीक बा? अब तोहरे लोग का जैसन लागे कमेंट में नीचे बताओ, ठीक है? और चैनल सब्सक्राइब कर लो, अजय कार्टून चैनल, अजय कार्टून चैनल सब जने सब्सक्राइब कर लो, नहीं तो अगर बड़की जिज्जी गुस्सा लाग गए ना तो फिर केहू खैर नाहीं है। अब का बताई बहिनी, चिर्री यस घाम परत बा, लेकिन यही घामे में हम देखो सहादा काट के लेके आवत है। और रिंकू के पापा कान के हम मरत बा दहिजरा के पूत, सुबेरे सुबेरे 50 रुपया लिहिस है, अब गए हुई कहूँ बिल्लो रानी लिहे हुई, अब मारे हुई, मार के पी के परा हुई। अब यही देखो घामे घामे हम जाई और लइके आई और सहादा काटी अकेले और खियाई भैंसिन के, और न दहिजरू पूत के कोनो ना तो चिंता बा ना फिकर बा। अब हम का करी? अब इहे खाली रह गया बाटे कि मना कहत बा जान भर दे दियो और कुछ नहीं। इतना चिर्री यस घाम परत बाटे, नैहरे सार हन अपने हम इतना गोरहर रहन कि अब का बताई, दूध यस चमकत रहन। अब यहाँ आई के खेते खेते काम कइ के एकदम हम करिया होइ गया है। अब हमसे नहीं बर्दाश्त हुई। अब माई के लगे अपने फोन के कह दी, हमें नैहरे वापस बुलाई लो, हमार एकरे संगरी नहीं बसर हुई। ये दारू पी के हर बार परा रहा है, हमें ये खेते खेते काम करे पड़ल। अब बहुत हो गया, अब नहीं बर्दाश्त हमसे। अरे का बा बड़की जिज्जी, का बा? काहे इतना गुस्सान हो दादा तू, हैं? मुँह तोहर एकदम लाल लाल भय बाटे। आय काहे इतना गुस्सान हो? केका गरियावत हो तू दादा? अरे ललकी का बताइए, मुँह लाल लाल नहीं भय बाटे। ये घमवा से देख ले, सहादा काट के लेके आवत है। अब दहिजरा के पूत रिंकू के पापा कहूँ गा है सुबहिया सुबहिया 50 रुपया लेके, हमें लागत बा गा है लैला मजनू खरीदे हुई और मारे हुई, और ना तो बिल्लो रानी पिए हुई, और कहूँ परा हुई दहिजरा के पूत यह बगिया वह बगिया में। अब देख, देख, इतने घामे में हम ये सहादा काट के लेके आवत है, ओका ना तो कोनो चिंता है, ना कोनो फिकर है। अब हम का करी बताओ? हाँ, अब गुस्साई ना, मने अब हमरे जिए भरे के बाटे, वो दहिजरू पूत पी के गल्ली वह गल्ली परा रहा है, और हम चली खेते खेते काम करी। हाँ, अभी नीक लागत बाटे बताई? अरे अब नीक तो नाई बा जिज्जी, लेकिन अब का करबो? हाँ, अब आपन परिवार के छोड़ दी? हाँ, जौन परल बाटे तौन बिताही के परी, अब का करबो, करही के परी। अरे करे के नाई परी, इनके दहिजरू पूत के हम मौत कइ देब वही लागे। अगर आज पी के आए तब समझ ले आज हमसे केहू बुरा होई नहीं। अब आज देख, आज देख ना आज का करी था, मगर आज पी के आए हुई है ये। यहो नहीं कहीं कि चली कम से कम बोझवा उठवाए आई खेतवा में हम, आए, अब हम अकेले उठाए लेके आवत है। अब उनके इहो नहीं समझ बाटे कि कम से कम चली मुड़ो उठवाए दी। अरे तो हमसे कहे होती, हम ही एक उठवाई दिए दादा। आज तो उठवावे के नाते इतना चिल्लात है। उठवावे के नाते नहीं इतना चिल्लात है ललकी, ते नहीं जानते। उठवावे के नाते नहीं चिल्लात है। हम अकेले मरी मरी काम करी और सब घूमे, हाँ? हम ई नहीं सीखे है, हमसे ई नहीं बर्दाश्त है, हम एका नहीं समझ सकी तब। अच्छा चलो जीजी, चलो ठीक बाटे, गुस्सा ना, गुस्सा ना, ले जाओ, ले जाओ घरे धरो और दाव पानी वानी पियो और देखो कहाँ है। आ का पानी वानी पी ललकी, एक ठो रिंकुआ बाटे, उहो के नाई पता रहत, एक ठो कलुआ बा, कलुआ तो दहिजरा के पूत और बाटे, ओहो यह गल्ली वह गल्ली गोली गिच्ची कहूँ खेलत मिलल है। आय, वो तो और हमार जीव कचवाए बाटे, दुई बेटवे मिलल है, दहिजरा के पूते दोनों धसे लाए, यक्को नाई काम लायक मिलल है। हाँ, बेटा वो नहीं सोचता हमरे बारे में, हाँ, कि महतरिया हमार कैसे करती बाटे, उन्नहु नाई अउती ने देखे तो हम झाँके। अच्छा चलो ठीक बा, चलो ठीक बाटे जिज्जी, गुस्सा ना, जाओ, जाओ घरे जाओ, जाओ घरे, पानी धानी पियो, सहादा धरो, जाओ। अब जात तो हइये है, जाए तो हइये बा, का करब ही। हाँ, हाँ, ठीक बा, जाओ। मरे नाई दहिजरू पूत उखड़ी नाई परिन, हमार बियाह का उनके संगरी होई गए, हमार जीव के मढ़ी होई गए बा एकदम। ना बियाह करे होइत ऐसे, और ना हमारी परेशानी होत, कुल कुल करम होई जात बाटे हमार। का हो भैया लोग, का हाल बा? मने हाल चाल ठीक बा ना? भौजी खाना वाना दिही है कि नहीं, बताओ पहले। अगर खाना दिही है, तो आराम से हमार मस्त गाना सुनो और मगन रहो। गाना सुने के बा तो सबसे पहले चैनल सब्सक्राइब करो नीचे, अजय कार्टून चैनल नीचे पहले सब्सक्राइब करो, ओकरे बाद तोहरे लोग का सुनाई था कल्लू वाला गाना। कौन गाना? कल्लू वाला गाना। गाँव टोला कस्बा हिलैलु गली गली, देखते तोहके लोगवन में माचे खलबली। अरे गाँव टोला कस्बा हिलैलु गली गली, देखते तोहके लोगवन में माचे खलबली। अरे भइल बा बवाल हो बंगाल आगरा, कइले बा कमाल, हो, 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 कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, हाँ, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। दहिजरू के पूत, तोहरे दीदी घघरवा नाई कमाल करत बा, हैं? हमार लाल घघरवा कमाल करत बा, हैं? तोहरे दीदी के नाई लाल घघरवा बा, दहिजरू के पूत। अरे तोका नाई कहने रे पतरकी, जा, जा अपने राही जा, नाई मार मुँह पर बजरंग बली बना दे तोहार अब्बा। मने हम ऐसे जाती, हम ही तो कहे री, केका कहे रे कलुआ, केका कहे बता, केका देख के ते गाना गाए हैं? केका देख के, के लाल घघरा उन्हें पहले बा, हम ही तो कहे ही। अरे पतरकी, हम वैसे गाना गावत रहन, बस ते आई गे तो हम का करी बताओ, हैं? हम तोका देख के थोड़ी गायन है, वैसे गावत है। हम कुल जानते तू केका देख के गाए हो, ठीक बात है? हम ना तू सिखाओ, हम कुल पता बाटे तू केका देख के गाना गावत हो, के लाल घघरा में पहिरे बा, दहिजरू का पूत। हई पतरकी का रगियाती बा, हैं? हम वैसे गाना गावत ही, देखो तो भैया लोग, अब हम इन्हें देख के गाना गाए ना, अब हम गाना गावत हई, अब ये राही पर से जात ही तो हम इन्हें देख के गाना गाए दिहन, मने बताई देई। अब यह बा कि गाना वो नाई गावे दिहन के लोग। सही कहल बाटे, लड़किन के दिमाग नाई होते, इनके घुटने में मुँह वाला। और यहाँ एक ठो बात बताई, नचकेरे आओ, अरे आओ ना मर्दे, यस लवंडिन के चक्कर में कब्बो ना पड़ो, नहीं बड़ी मार भिड़ाला। अब भैया लोग, कल्लू के बात मनबो तो सुखी से रहबो, अब कल्लू के बात नहीं मनबो तो जिंदगी भर पछताबो, ये का जान लो। अरे जा तू ये दहिजर का पूत, यहाँ बैठ के तू ज्ञान बांटत है, हाँ? महतरिया तोहार खेतवा में मरत बा, ई नाई सोचो कि चली तनका भर देख आई। अब बड़रिया पे बैठ के का करते रे, हाँ? दहिजर का पूत नहीं के, ये बड़रिया बैठ के बताओ, ये राज राजा थे, सिंहासन पे बैठा है, देखो, हाँ? उतर, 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 नीचे उतर, नीचे उतर, दहिजर का पूत। अब बड़रिया बैठ के तही तो देखत रहे अम्मा कि ते है कहाँ, हाँ? तही तो ताकत है कब्बे से नहीं कि कहाँ रही है हमार अम्मा, आ नहीं कब्बे से नहीं है सोचत है। और तू आए, ये का इहे है रे, का इहे है? दहिजर का पूत नदिया गाड़ू, इहे खाली तोहरे आई। तू बड़रिया बैठ के हम्मे देखत हो वहाँ से कि हम आवत है कि नहीं? हैं? खेतवा में नहीं दिखाई पड़े रहा तू, हैं? मने बड़रिया तू बैठ के देखो तब हम आई? नहीं, नहीं आई हम। जा तू ये दहिजर का पूत, उखरी नहीं पड़े तू। अरे तो उहे तो बैठ के देखत रहे ना, हम सोचन अब हम कहूँ खेतवा में जाई, फिर तू आए घरे पहुँचो, तो जाए कोनो मतलब निकरत, हैं? अब उहे बैठ के देखत रहन कि देखी अम्मा हमार कहाँ बा, आवत बा कि नाई, अगर नाई आवती तो बजाइत। अब वो देखत रहन, जैसे बड़ेरी चढ़ के देखेन तो तैसे तू आई गई, तब हिना ते अब नाई जाब। हाँ, हाँ, बहाना तो हइये बा, बात तो अइबे करे तोहरे। तहूँ एक ठो तोर बाप, दोनों एक्के मेर तो हो, हैं? खाली दिन भर इहे कुल करो। अब हम मर मर खेते में काम करी और तोहरे लोग के कौनो चिंता फिकर नाई है। बस इहे तो रह गया, और का बा? अरे अम्मा, काहे गुस्सात है ते, हैं? काहे इतना गुस्सात है, बताओ, हैं? अरे, मान ले नाई है एक दिन तो का होई गया मने, हैं? का धनवा नहीं है? आ नहीं, लेके आयो ना, तो काहे इतना गुस्सात है, बताओ? गुस्सात है, गुस्सात है, दहिजर का पूत गुस्सात है हम, गुस्सात है। अच्छा, उतर, उतर, पहले नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर, दहिजर का पूत, नीचे उतर। हाँ, हाँ, उतर थे, उतर थे। पहले बताओ, मरबू नाई ना? मरबू नाई तबे उतरब, नहीं, नहीं उतरब। मरबू नाई? अरे, पहले नीचे उतरो तो हम बताई, मरबू नाई। उतरो नीचे, ऊपर बैठ के राजा बाबू बना है, देखो। उतर, उतर नीचे उतर। हाँ, हाँ, उतर थे, उतर थे, लेकिन मारियो ना, बताई देते हम। हाँ, नहीं मारब, उतर। हाँ, बताओ अम्मा, अब बताओ, का बोझवा ले ली हम, बोझवा ले ली, बताओ। माने हम खेतवा में पियासल मरत हई, और ये दहिजर पूत बोझवा ले ली, हैं? अब बोझवा ले ली, रुक जा, रुक जा, दहिजर पूत हम बताओ थे, रुक जा, देखा नहीं पड़े हुए मैं, यहाँ बैठ के तू बढ़िया दीदा छौंकत है दहिजर पूत, हैं? रुक जा, रुक जा, ले बोझवा ले, ले बोझवा, बोझवा ले बे, ले। अरे अम्मा मर गया, अरे अम्मा, अरे अम्मा, ई का के रे दादा, कमरिया टूट गया, अरे बाप हो। चिल्लाबे, चिल्लाबे, दहिजर पूत चिल्लाबो, तू चिल्लाबो, अब ऊपर से और काटब तुम्हें, बताई देते हैं हम, चिल्लाबो। अरे अम्मा मर जाब, हमरे दाद ससिया फूलत बारी बाप हो, हमार ससिया फूलत बारी बाप रे, अम्मा उठाए ले बोझवा रे दादा हो। अरे तो ते उठाए वाला रे बोझवा, लेके जात रे घरा, ले जा, उठा, ले जा। अरे ना अम्मा, हम ना ले जाब दादा, अरे हम ना ले जाब, उठाए ले अम्मा, अरे गलती होई है, अब जैसे ते खेतम चलबे तोरे संगरिया हम पिछवा पिछवा चलब दादा, अरे अम्मा उठाए ले, उठाए ले अम्मा, उठाए ले। होई गया, होई गया दहिजर पूत, उठाई भेव, ले भेव, ले जा भेव। हैं? ये भे तो हम संगरिया संगरिया चलब। अब नहीं बात नहीं करी। जा, बैठो बनियारी, बनियारी बैठो। जा, ताड़ो वहाँ से, लड़की ताड़ो, जा। नहीं अम्मा, नहीं अम्मा, हम नहीं बैठब बनियारी दादा। अरे उठाई लो तू बोझवा, उठाई लो दादा बोझवा, नहीं हम जा, हमार ससिया फूलत बारी अम्मा हो। रुक जाओ, मरा जात हो। दहिजर के पूत, उठावत है, रुको। अब दतवा चियारे नीचा का सूता है रे? उठ के बैठ, उठ के बैठ, खड़ा बस, खड़ा बस, खड़ा बस। मर गई देखो, मरा पड़ा है। अरे अम्मा, हमार कमरिया टूट गया दादा। अरे बाप, हमार कमरिया टूट गया, हम नहीं उठ पाई। उठ दहिजर पूत की नौटंकी करबे, उठ, उठ। उठ गए अम्मा, उठ गए, उठ गए ना गुस्सा दादा, कमरिया टूट गया रे बाप हो। चल, चल, चल अब घरा चल, चल, घरा अब चल, तोर तुरत है और कमरिया हम, चल, चल घरा। मरबू तो हम नाई जाब घरे, हाँ। ना मारियो अम्मा तो हम चलब घरे, हम नाई जाब घरे, मरबू तो, हाँ। अच्छा चल, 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 नाई मारब, चल, चल। हाँ तब चलो, नाई मरबू तब चलब, चलो। चल, चल, मर गवा, चल, उखरी पर।